गाँव में बाबा आई हैं एक ठे। हाँ यार, बड़ा शक्तिशाली बाबा आई हैं। शक्तिशाली हैं? हाँ। चला आज उनका झुंझत के बिचरवाई उचरवाई, देखी का तकदीरिया में लिखे है। आज देखेंगे। देखी बाबा है नहीं, खाली नपोरी बाबा बना है, नपोर धई के। आज चला बच्चा ढंग का बना। प्यार नइखे लिखल हाथ के लकीर में, नइखु तकदीर। ए का रे चेलवा, कैसन भागत है? अब घबरा जिन। भोलेनाथ के दरबार में जो आ जाता है, उसकी किस्मत को बदल दे। अरे बाबा। हे बाबा, हे, आज दो चेला मिले हैं। आज नाला दाला मार दा, काम भरे का आज दिहाड़ी निकल जाए, समझा? ए, का? चेलन के लिया जावा। अरे, अब तो ही है, इधर बाबा कोरी आवत हैं। बाबा, आज पकड़ लिया। एक बहन के। आवाज दे तन चेलवा, आवाज दे। आज जे मुर्गा मिलही कुल आज भोलेनाथ के लगे आई। आज जितना भूत प्रेत होए, चाँप की त्रिशूलिया में भर दे। हाँ बाबा। अरे बाबा, आई बा। आई बा, हमार दौड़े दौड़े कोखा पिराई लाग बा। और एक काम कर बाबा, जल्दी बैठा, पचरा शुरू करा, ना ते कहीं ये बाबा नौकल बा। चेलवा बैठ, पहले तोहरे कोखवा में करा बा। नहीं बाबा, कोखवा हम जिन करा, हमसे बैठे थे। बैठे थे। और ये काम कर बाबा, मंत्र चालू कर दे। मंत्र चालू कर। पचरा पचरा चालू करे रहो, तब काम आगे बढ़े। ला बाबा। शुरू करा। अरे हमरे राजा हो, दरदिया उठाई भारी। ये यार। अरे यार बाबा, तू का ये का कौन तू बोलत है यार? पगला ही। गाना गावत है, देखा कौनो भक्ति गाना गावत, जौन लागा बाबा है ना, आए तो हमारे से इन पत्ता गुल हो जाए। कौनो बढ़िया से पचरा उचरा आवत हो, सुनावा। पचरा सुनत जाबा हो राजू, हम तो भुलवाई गए पचरवा, हमरे खियाल ही नहीं आवे सरवा। हमार किडनी कहीं कमजोर बा, तबे कम गाय के आई। दे तोहरी बाबा, कवनी बाबा यार, एकर पचरा एक ना अरे यार। बाबा बेकार है लागत बा। लइका थे। कौनो एक खाओ तो सुनावा नहीं। चल माई मैहर की माता, इतनी बेर से स्थान छोड़ दे, महतारी जगदम्बा बनी जोगनी, इतनी बेर से मावा तू देखा माई तोहरे भरोसे बाटी। बार बाबा। वाह, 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 जोश पकड़। जोश बनाया। ये बाबा सुनाओ चाहे। फिर हे, शायद नखरा बना खेल हो ले, तब देखी बाबा कितना ताकत है। अब बाबा, अब पा लागी। ये जगह अमर रहा बा, एक गोड़ एक लंगड़ रहा। एक और आशीर्वाद देत है। ये तो बड़ा आशीर्वाद दे है बेकार। पहले एका देखा। एकरा का भयल हो? अरे दिखात ना बे। ऐसे लागत है। जैसे अंदर जाते तो देही गनगनाए दिए है यार। कई दिन से होत बा ऐसे? लगभग 2-3 दिन हो। मतलब जी चाहत है? बिल्कुल। जिए बाबा कौनी ओर से आई है? बतावा ना, आई तो आज चापत भूतन उपुर गया, तो हम उपुर यार, गया। पूर्व से आई है। पूर्व से आ गया? जब महतारी इतनी देर से देख, पूर्व ना मिले हो। तब कौन बाबा है? ये तो हड़कसा मिलत बा। जवन खराद उराद कुल लेत है। चेलवा, ए जी गुरुदेव, जी बाबा। गुरुदेव। देख, एकरे ऊपर का हुआ, तोरे ऊपर वरुण दई चढ़ावत ही हम। ना भोसड़िए वीर बलावत ही, चल। हे बाबा, हे बाबा, बाबा। हमरे ऊपर जो जवान बहुत सुखवान जात है, देखा था, ये जबर भी चढ़ावा। चेलवा, तोहरे ऊपर वरुण दैत बनावत है, ओकरे ऊपर सारे भोसड़िए वीर बनावत है। महतारी, इतनी बेर से तू देख, हम महतारी हमारे चेला के ऊपर भेजा, इतनी बेर से जा महाराज, इतनी बेर से तू देख, हम महाराज इतनी बेर से तैयार होवे, रोम रोम से बहादुर, इतनी बेर से अगर अगहर बना होवा बहादुर, अब बस तैयार हम महाराज, इतनी बेर से भोसड़िए वीर कहाँ गया रे इतनी बेर से? हाँ बाबा, सनसनाई हमार खड़ा होत बा बहन के। हाँ बाबा, हमारा सनसनाई खड़ा होत बा बाबा। अरे का खड़ा होत तो नन करे? ए बाबा, रोवा रोवा खड़ा होत बा महाराज। बाबा, रोम रोम में भर ले बा एकदम। हाँ बाबा, हमरे रोवा खड़ा होत बा। तैयार बा। तैयार बाबा। के तोहरे साहब पर आ गो? नाम बताओ। बहुत दूसर के दिल के तैयार बाटी रे बेटा। बहुत हुलासी वीर बाबा तैयार। ए भोसड़िए वीर हुलासी वीर। आई देखा है बलकवा को बड़ा का हुआ, यहाँ तो सारे के मारा हजाई। ठीक बरे देखत हई। बोल नरसी वीर बाबा के जय जयकार। भोसड़ियो वीर जय जयकार बा। अब्बे एकर जितना भूत बहुत डाल ले। अरे जा। आज भूत चाप दे मर गई है, आते बची, यहाँ तो भूत वही बचे रे। चल। हाँ। हुलासी वीर गैस छोड़ दे बस आज। चल भोसड़ी के बीर बाबा, देखी छोड़े है, इसे सुरुक लेत है। हाँ, जल्दी सुरुक। बहुत दूर हाथ बा। अरे चेलवा का ऐसे ये सुरुक ले है। हाँ। चल, जैसे गैस सुरुक ले है, वैसे एक सुरुक। देख का ओकरे ऊपर बा, देख। ठीक, देखत है। हाँ। देख हुलासी बीरवा, देख का बा एकरे ऊपर। ठीक भोसड़ी के बीर बाबा, देखत है। हाँ, देख। देख लेत है। लिया फूल, हम देखी। मैं इतनी देर से देखे, इतनी देर से बेटा, भाई भाई, इतनी देर से तोहार तेज जर गया, इतनी देर से भोसड़िए बीर के नाम ना खराब होई, बहादुर इतनी देर से देख तैयार है। हे हुलासी बीरवा। हाँ, भोसड़िए बीर बाबा। देख एकरे अंग से देख जल्दी, हमें तो मिलत बाटे हड़केसा बरम और एकर किडनी मांगत बा। ये हमाऊ मिलत भोसड़िए बीर बाबा। ये मिलत बा? हाँ, हमाऊ के ये मिलत बा। हे बाबा। हाँ। एका का जुगाड़ करा, वहाँ से कुल हमार चेला लश्कर ले चल दे बाटेन। ज्यादा देर सवारी न रोकम, ना चाप देही आज तुरंत। हुलासी बीरवा, का लेट करे रे, जल्दी देख। भोसड़िए बीर बाबा, देखत है। उतारी का खैचत है हम। सही के अंदर बैठाई दे बहादुर। खैच। भाई महतारी इतनी देर से जितना सेवा करे तो हाथ ठीक हो जाए। महतारी इतनी देर से का खैच के ना बहादुर बैठाई दे खाक के अंदर। ए भोसड़िए बीर बाबा, तोहार नाम खराब हो जाए आज। आज थारे खाली ने कह दे बहादुर। बाल खाली बे। हल्का आई मुँह। भोसड़िए बीर बाबा खाती लेके जाता है। ए हुलासी बीर। हाँ। लेके जा तू। चल, इतनी देर से दिल एकदम खाली हो जाए। खाली बोलेगा। खाली, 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 खाली हो गया। ये खाली हो गया। 1151 रुपये चढ़ाई दी बाबा के चरण में। ठीक बा, अब स्थान लेत है। खाली एकदम। और एक बोतल शराब। बा शराब। शराब बा, हुलासी बीर, तू पीबे? पिया तू। ठीक बा, पी ले। एका नेबुआ जायफल, नेबुआ गाड़ दिए तुरंत। ना। हाँ, गराई के बा। सवारी हमने टिकट चेला चल दे। जाओ, जाओ, जाओ। ठीक बा, जाते। सही करा, हमार किडनी बचा ली ना, तो हम आवे कहाँ हो। जा, तोहार किडनी बचाए दे है, अब तू बस हट जा, अब हमसे मुर्गा दूसर हेरत है। हाँ, ठीक बा। अब लेडीज वाला आवे वाला बा। हाँ, ठीक। उठा, उठा, जा। जा जल्दी फटाक से। अब आओ। ज्यादा यार वार भगबू न, चाप खत्म ही हो जाए। भगवान, भगवान। जय भोलेनाथ। अच्छा। कैसन हिले तब? रात होत है, पता नहीं कब होत है, झूमे लागत है। सूबेदार का लड़के पहले तोसी बोलत रहा। हाँ। मर गई ना? हाँ, इनरवा म गिर के मर गई बा। प्यार करे रहू ओसे? हाँ। वह तोका बिलमावत है। हाँ। दुल्हन, कहिए परेशान बाटू तू? हम बाटी हम ना 5-6 दिन से। चला घबरा जिन, भोसड़ी बीर का हुलासी बीर के बलावत ही, ओनही से तोका कह पाई। हाँ, ठीक बा। ए भोसड़ी बीर, हुलासी बीर, चल तैयार हो, देख तो ऊपर का हुआ। तैयार है ये भोसड़ी बीर की जय जयकार। हुलासी बीर बाबा तैयार है। तैयार है, जरूर मिली। और एक काम करते ही। हाँ। हाँ, जाए पुकार जिन लगा, पर वहाँ चलते ही समझ जानते ही उलट गया। हाँ। चला, किडनी हम बचा लिए, इनका देखा। क्या ठीक देखा बाबा? कहाँ दुल्हन पकड़ लिया है? बहुत मस्त मुर्गी है। हुलासी बीरवा? हाँ। देख। ले भोसड़ के बीर बाबा देख। देख, तेरी बेर से। एकर नाव का है? चंपा देवी। चंपा देवी। चंपा भाई, देवी। इतनी देर से जैसे चंपा के दिल से देख, इतनी देर से क्या बना, इतनी देर नहीं रे बेटा, नहीं रे बेटा। तो हाय रघुनाथ की। देख, देख, हुलासी बीरवा। हाँ। हमें तेका मिलत बने। हाँ। पुराना आशिक। पुराना आशिक मौत मिलत बा। अरे चलवा। का करिए का बोल? बोल का करिए कर रहे? एकदम मरोड़ के लेके चल यार दिल पे। रोम रोम से। ठीक है, चल दिल पे। खींच ले एकदम। ए, हुलासी बीरवा। कौनो औजार बा तोरे लगे खींची वाला? हाँ, बाटे। देख, देख, लो खींच, यार। खींच। ये डर खींच लो यार बस। सवारी ना रुके। हाँ, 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 मार। इहूँ ना रुके, चल, इतनी देर से तैयार हो। खींच ले, खींच ले रे बाबा। भर के बा? हाँ, एकदम भर के बा। मार देगा सारे, कौन देख चला जाए। ये काम करने ना करते। का? शराब उराब ना दे। शराब बा महाराज, ले शराब। अरे तोहका भी दे रहा, एक नंबर एक शराब है। ई शराब न पियब रे। तब? तब कमा लेबा? हमारी चाहे एकरे साथे एक कलेजी। चापन मरा जाबे, कहीं लेबा कलेजी। ये सब ले काम चला ले, तब कहीं टॉनिक लायक है। हमारा भोसड़ी के भी। भाई, छोड़, हम आउर छोड़ दिए। खाली बा। ले, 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 ले। ले ले, ले जा जिन। चाम तो यूं आरसा आवत देवता कुल। बहुत मस्त बा। हाँ? रुक। अरे स्थान दो। कट। एकदम दिल खाली बा एकर। दिल खाली हो गया? एकदम खाली बा। स्थान ले। जा स्थान ले, स्थान ले, ना किडनी खराब हो गया तोहार से, जा। स्थान अब जात है। बोलाओ तो चला आवा कि ना हम आए, अब बार बार पुकार जिन लगावा खैर। बार बार जिन पुकार कर। आज एकर किडनी कमजोर बा। हाँ, हाँ, ओकर बालक किडनी ओकर कमजोर बा। ठीक बा। जा महाराज, धीरे से आवा। और सब ठीक है? एकदम। जय सरवट डिहवा तनी दगाबाजी करत बा। हाँ। उ सार अपने ना सरहद में कहत ना हिले दे। लेकिन ओकर टाइट कर। ओकर सारे ढोरिया चाप चलाए के। चाप सारे मारा जाए एकदम। हुलासी बिरवा साथे रात ना। हाँ। चाप दे सारे के। हुलासी बिरवा तोरे संगे रहबे के रे? ये रात है। लेकिन ये सार मुर्गा चलाई लागत ना। हाँ। हाँ। साथ धरबे के नाई? हाँ, बाटी एकदम। राम राम बाटी। साथ धरे रहे हुलासी बिरवा। अब एकर आप पुराना आशिक। हमरे किडनी में बोले। ठीक बा? इतना प्यार करे है इसे। प्यार बहुत करे रहा। हाँ। एकरे लिए वैसे ठीक ठाक बटबो की ही। ठीक बा, एकरे लिए ना जान दे गुदू हाजिर रहा। बनत हमारा लपकत रहा है। लेकिन एकर माई और बाबू, एकरा मन बा करे के। हाँ। लेकिन एकर माई बाबू नाई करे ने, कि ना हुलासी बिरवा? हाँ, सही कहा था यार। मैं तो परेशान है करत। ठीक बा, तब जाई। जा महाराज, जा। और धाय धाय बोलाओ जिन कर। ठीक बा। खाली नाई है ये तरार। ना तू के एक दिन चाप दे, तोरे बरमोक चाप दे। हाँ, चाप चल उला दे। स्थान छोड़ दे। चल ठीक। आज कुल चल दे बाटे। ठीक भोसड़िया बीर बाबा चल। बोल भोसड़िया बीर की जय जयकार। जय जयकार। हमार काम होई गे। हाँ, जा चली जा घरे धीरे से। हाँ, लेकिन हमारो से बाबू को ध्यान दे। जा, लेकिन हमारो ध्यान दे रहू, अब ठीक रहबू, कौनो दिक्कत ना हो। हाँ। हाँ, गुरुदेव। बाबा के तो कह रहे हैं, ढोंगी बाबा ते देश खा ले, एहन ढोंगी बाबा मारा चाहे, हरदम मारा ही ना चाहे, मार के फाइक दे। फाइक के नहीं, गाड़ू दे चाहे। सही कहा था। बम भोले। राम राम भाई राम लोग। राम भाई लोग। राम भाई लोग। आप सबसे निवेदन बा कि हमारे जितने जने चैनल देखत जाता, उतना जने सब्सक्राइबो कर दिया करा। हमसे बहुत मेहनत करते हैं भाई लोग, अगर आप सब मेहनत का फल मिल जाए तो बहुत बढ़िया रहे। काहे से हमसे बहुत मेहनत करते हैं, बढ़िया बढ़िया कमेंट करी। कुछ है बाबा का ऐसे हाथ में सुन ले। आप सब सामने हाथ जोड़त ही, हम तो ढोंगी बाबा ही, लेकिन इस बाबा से आप बच के रहो। हाँ भाई, बच के रह जा भाई, यही में एक किडनी चोर वो फैले हैं ना बाबा। हाँ, क्योंकि बाबा। किडनी चोर जो है, एक किडनी निकाल के एक छोड़ दे रहा है। छोटवा, छोटवा बच्चन किडनी। और हेलो भाई, बच्चे, बच्चे, लाइक करिए, हम लोगों के लिए आगे बढ़ाइए। और हमारा बाबा का एक शायरी है, ध्यान से सुनिए। जी, सुनाइए बाबा। सुनाइए। रहा गुलशन तो फूल खिलते रहेंगे। वाह, वाह, वाह। वाह, वाह। लाइक करोगे तो फिर मिलते रहेंगे।